आप सब बहिन नमस्ते। और सब ठीक है ना? चलते एक ठे सूरज भगवान के कथा सुना, आप सब सुन लें सूरज भगवान के। एक आदमी रहेन भाई, सेठ रहेन, सेठ सेठाइन रहेन, तो उनके एक लड़का रहा। तो भगवान के बहुत भक्त रहेन भाई, बहुत पूजा पाठ करे उनके। सूरज भगवान के बहुत पूजा पाठ, बिना करे कुछ अन्न पानी न करें, तो ऐसे ऐसे पूजा करें। उनके जो लड़का रहेन, रोज नहाए तो उठे, रोज नहाए, लेकिन पूजा पाठ न करें, बस आवे कहें, "हमें भूख लागे, कुछ खाना दे, रोटी दे खाई।" तो एक दिन कहिन, "भाई बेटा, नेम कइ ल्या, ऐसा करा, नहात है तो है ये, नहात है, भगवान के नेम कइ ल्या, पूजा पाठ कइ के तो फिर खा अन्न करा।" तो भाई ऐसे फिर उस दिन से नेम कइ लेहन, नहाए, रोज नहाए के सूरज भगवान का जल दें, जल दें तबे खाएं, तो जल दे के आएं तो भोजन करें। तो ऐसे ऐसे करत करत कुछ दिन बीता तो भगवान उनके, सूरज भगवान परीक्षा लेहन, बादर में छिप गएन। बादर में छिप गएन तो जल लेके देखें तो भगवान कहीं देखाबे न करें, इधर उधर देखें, देखत देखत दोपहर बीत गया। ऐसे ऐसे देखत देखत चला गएन भाई, जंगल में चला गएन। ऐसे लोटा में जल लेहे भगवान का लखत जंगल में चला गएन। ऐसे बीचे जैसे शाम होए लाग, तो गएन जंगल में, तो चोर चार ठे रहें, चार जने चोर कहीं से लेके चोरी कइके लाए के बंटवारा करत रहें, बंटवारा करत रहें। इतनी देरी में शाम होइ गई, सूरज भगवान भाई देखाई गएन शाम के टाइम। तो कहेन, "देख गए, देख गए, देखाई गएन।" तो चोर सोचेन कि हमका देख गएन, देख गएन करता है, हमका देख गएन। चोर इतनी देर में आइके उनके लगे खड़ा होइ गएन। कहेन, "काव देख गया? जौन देख गया, ऐसा है, केहू से बताया जिन। जौन होए, हम तोका आधा धन ओमक सब बाँट देब, लेकिन केहू से बताया जिन।" कहेन, "ठीक है।" तो भाई लायन, उनका आधा धन बाँट देहन, आधा धन दे देहन, आधा धन लेके आयन भाई घरे। घरे लेके आवत, अम्मा के दरवाजा खोला, दरवाजा खोला, हमका भगवान दर्शन देहन, देखाई गएन, बहुत सारा धन दे देहन, हमका भगवान दर्शन देहन, सूरज भगवान देखानेन। कहिन, "आवत बताई, आज पूरे दिन तू कहाँ रहे? आज पूरे दिन बीत के कहाँ है? सारे दिन नहीं रहे, कहाँ रहे आज पूरे दिन? न खाए न पिए, कहाँ रहे?" कहिन, "हमका सूरज भगवान दर्शन देहन, देखाई, दरवाजा खोला।" तो दरवाजा खोली तो देखी सही सारा धन लेके आए रहें। उनसे सारी हाल सारी बताएन, सारी अपन जौन देखें सब बताएन। बताए कि भाई महतरी बहुत खुश भई कि सूरज भगवान इतना धन दे देहन। देखी भाई घर भर के मार खुश होइ गई। खुश होइ के सुबेरे उठें, सूरज भगवान के तीनों जने आपन अरघ दे, जल दे, सूरज भगवान उनके मनोकामना पूरा करें बहुत अच्छी तरह से, उनके सब मनसा पूरा करें। सूरज भगवान की जय। अगले वीडियो में फिर मिलब कल।